नहीं यार। तनिक देख के चला हो, तोका दिनों में नहीं देखाता है। अरे यार, का करी, खूंटा ही थे, बोंगा बोंगा उठा ले यहाँ। चला आवा, चला जाए दूसरी जगह। कहा तही पांडे जी। हाँ भैया, बोला। कलिया यार, तू हमरे साथे नहीं रहे, हमरे साथे गजब होइ गवा। अरे यार, का तोरे सढ़ुआइन के गदेला होइया रही सी? चुप रहा यार। कलिया जनगणना कई के प्रतापगढ़ से आवत रहे हैं। हाँ। तो ट्रेनिया पे लड़की हमका किस करी। अरे यार, तोहका तो यार किसौ कैलीन, हमका तो भाव ही नहीं देती। ओके बाद जानता है? हाँ। ताली बजाए के हाँ। 10 रुपया मांगत रही। भाई, तोहरे बुआ हरन रही होइहैं यार। रहा यार, तुम आदमी का। अरे यार, तोहका तो मान के चला किसौ कैले थी यार, हमका तो पता नहीं, आज कहे बिना लगबे नहीं करती यार, पता नहीं कौन जन्म के दुश्मनी है यार। पता ना यार, देखे में अच्छा ना लगत होगा केहू का। और जानता है? हाँ। अरे यार, हम सर्वे कइके तिराहे से लौटा रहे हैं यार, एक मेहरारू से हमार टक्कर होइ गए है, तो जानता है? हाँ। और मेहरारुआ यार टक्कर होइ गए, और कहिन बेरामी गड़ऊ का तोहरे मोतियाबिंद भा है। अरे तो मेहरारू से टक्कर करबा तो तोका छोड़ी नहीं, मरबो करत, कोनो और होतिन तो। अरे यार, तोहरे नसीब ठीक है यार, तोहका तो मान चला भाव देतिन, हमका तो भाव ही नहीं देतिन यार। यार, तनिक देख के चला हो, तोका दिनों में नहीं देखाता है। अरे यार, का करी, खूंटा ही थे, बोंगा बोंगा उठा ले यहाँ, खूंटा छोड़ दे यहाँ, तो का करी? तोहरे बिना चला खूंटा खोदा मैं, जाड़ हम तापे भी ना जाने, तोका तापे क्या है? Okay sir. नाम बताओ भैया। कालिदास। भैंसा दास। कालिदास। साफ साफ बोला ना, कालिदास नाम है। हाँ, कालिदास। कालिदास। मेहरारू का नाम है? मेहरारू ना है ना भैया। रणुआ। अरे यार, कहा तो है मेहरारू ना है ना, मेहरारू के नाम है इनके। रणुआ तो होई। हाँ, रणुआ होई तो फिर। शादी ना है ना भाई भैया। हम तो रणुआ लिखत है। रणुआ। तारो नाम रणुआ में गिनती होई। केथा खातिर आ भैया ई? जनगणना होता है ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो वही, अब तोहरे शादी भय होत तो दुई गधे से ज्यादा तोहरे ना पैदा होते हैं। बिटिया के नाम बताओ। अरे भैया, जब बियाहवे नहीं भा है तो कहाँ से बिटिया होई? अरे यार, दुनिया लव मैरिज के गदेला होवाइ लेता, तू कौने दुनिया में हो? हमार लव मैरिज ही नहीं भया है। तू ही लायक हवे यहाँ। अरे यार, जानता है, यहाँ दिन में मियाँ बीबी लड़त है, रात में एक होइ जाता है, और देखता 9 महीना बाद फसल लहराए उठता है। हमारो भैया जुगाड़ कतहूँ लगवाए देता। पहले अपने मूड़े बार बढ़ाई लिया। कहो तो का हम सब मतलब शादी ब्याह करावे वाले दिखाते हैं। बाप के नाम लिखे? बाप के नाम बतावा। बाप के नाम है जीवन दास। कालिदास। जीवन दास यार। जीवन दास, जीवन दास। बहिरे यहाँ एकदम। आवा चला जाए, अगला घर देखे का है। चला ठीक है, चला जाए। हाँ, आवा। और तोरे खेतवा में साँड़ परा है। कहाँ? अरे यार, देख लिया यार, झाड़ू चोरी के नीचे लगावे वाली सीन है। चला आवा, चला जाए। लावा साहेब, अबकी इंटरव्यू हम लेबे। ले का, हम मना करे यही का? लावा, ले का तू पकड़ा। ले। चला आवा, चला। चला। भैया के वहाँ है? ए भैया। क्या भैया? भैया सर्वे कराए आए हैं। अच्छा। हाँ, नाम का है आपके? भैया हमारा नाम संकठा प्रसाद है। संकठा प्रसाद। शादी भया है कि भैया रणुआ है? रिजल्ट मिल गया ना, पता चल गया ना रणुआ है कि मेहरारू है। का बताई? मेहरारू का नाम है हो? भैया हमारे मेहरारू का नाम नगीना देवी है। का हो, तोहरे मेहरारू का नाम नगीना है? हाँ भैया। कौन सा नाग देवता है? देख ना साहेब इनका। चुप रहा यार, एक तो हुआं से बच गया, हियाँ लातो खा गया। नगीना। गदेला कै ठी है भैया? भैया 11 ठी। अरे यार, का विश्व कप के ट्रॉफिया तू ही अबकी लेबे का? फिर देखा इनका मजाक करता था जी। शांत रहा यार, लिखा जौन बतावत हाँ। का साहेब, ई बतावा यार, 11 गदेल के एमा नमवा लिखब तो एमा पेजिए हमार पूरी कपिये भराई जाई। ऐसा है, हम लिख देत ही आनंद। लिख दे आनंद। आनंद ठीक रही। कहो, हम सब सर्वे करे वाले हैं, तू पहले से 11 ठी होवा के बैठा है। तो हमका का पता है? हाँ भैया, ऐसा है, बाप के नाम बतावा। बाप के नाम हमरे जीवधारी है। का हो, तोहरे बाप सबके जीवइ लेत रहन का यार, कि जीवधारी पर गया है तोहरे बाप के नाम? हाजी नहीं बोला, नहीं तोहरे जीव ले लेंगे। अरे यार, तो फिर लिखे परी नहीं तो बेकार है। जीवधारी। ऐसे होई का? भैया, एमा ई चीज है कि सर्वे करे आए, जानता है कि गदेला ना होई है, तू पहले ही 11 गदेल होवाई ले है। अब ऐसे ज्यादा सदस्य टोटल कितना है? हमरे के यहाँ? हाँ। हमरे के यहाँ 15। अच्छा, 11, 4, 15। कहो, दू ठी अलग से कहाँ निकल गए? है भाई, यहाँ दू ठी मार। अच्छा। अब भाई कहाँ रहा दिन तोहरे? भाई सब रहा दिन, तो गाँव है बाहर काम से। शादी ब्याह भा कि नहीं है? नहीं भाई, भाई के को नहीं भा शादी ब्याह। हाँ, बता दे, हो गए तो सर्वे दुइये ठी करनी है। सर्वे दुइये ठी करनी है? अरे मतलब, गदेल दुइये ठी होनी है। ना आए ना, सबको प्लान 11 11 के यहाँ सबके। तो समझने ट्रॉफी उठावे के विचार लगाया वहाँ का हो? अच्छा, तू अपन काम कर, ट्रॉफी ट्रॉफी जो उठावा वहीं आई के। अच्छा, चला ठीक है। चला साहब, चला यार, हमरो टाइम होता है, जाने? चला तो फिर समझता है। हाँ। ड्यूटी खत्म ही है। हाँ, चला, चला जाए। ले यार साहब, तू इनकरा ई सर्वे उर्वे हमरे बस के नहीं, नहीं सब। ले वाले। हम तो पहले ही बोले रहे। चला आवा, चला जाए दूसरी जगह। क्या हो पांड़े जी, तू पी उ के आए रहे आज? चुप रहा यार, जले में नमक छिड़कत है यार। चला। कहा था साहेब, हाँ। दवाई देते हैं यार। चुप रहा यार, जाए के का कहत हन, डॉक्टर झटका खिया नहीं देखावता बवासीर के अपन इलाज, हमसे कहानी का कहत, हम ई सब नहीं दवाई। क्या यार, तू मजाक करत है यार, कहा तई करिया दबावे का तो यार, तू बतावत हा देश भरे के कानून हमका। चल के भौजी से दबवा, हम करिया वरिया ना दाब पाऊँ, समझता है नहीं। या यार, चला ठीक है, हम चलते हैं, अब तू जा तो फिर। चला ठीक है, फिर हम जाते हैं, हाँ?